उनका बुजरऊ के। केका बुजरऊ के? तोरे भौजी के भोसड़ी वाले। तोरे भौजी के सारे 365 दिन होइ गया। अगर नहीं ना, 65 वाली पी के उनका मारब। कहत ही ना जात ही, काल आवत ही, अबे तक आए नहीं। कब ही जात ही उन्हें का नहीं। ठीक जाता, उनका भइयो बपो तुहें लपिया के मारी। चुप रह, तै ज्यादा रोबात है। तै सारे सिर्फ जे दाना भुजाए के आओ और तोका सिर्फ खाना ना दे जाए, सिर्फ दाना दे जाए, हम खाना खाब, समझे? जात ही। और चड्ढी ना पहिरे ही आज हम, चड्ढी धइ दिए मार। बता दे। अरे, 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 ठराइए लागत अब ना, अब चढ़ी आवता, रुक रहा। आज हमको मुझे रख बताई। मजा आ गया। अरे सरवा, डराइए ना पिए दे, तब खत्म हो जात बा। कौनो भोसड़ वाला होते तो हैं। अरे, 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 अरे भाई, कौनो भोसड़ वाले रुकता ना बाटे। ठराइए पिया। साइकिल वाला आवता। आवे, आवे दे, आवे दे ना का चापा। अगर दूध वाला होता, रुका, रुका, अरे भाई, अरे भाई। जा भोसड़ वाला, तोने नानी के एक दिन उठा के लिया जरूर। जा। गाड़ी वाला चला गया, दोनों मिला के पियब। का वो चापी बाटा? तू भोसड़ा वाला हमें गिरा दिया। अब हमें लिया चला। जाते में लेट होता है। हाँ। क्यों रे? लिया चला, हाँ। अब भोसड़ा है। ए, भोसड़ा वाला चला गया ना। अरे मार दरियो गिरा दिया। अब इनकर नानी के कीड़ा काटे। हे भैया, हे भैया, हे भैया, हाँ, हमें तक लिया चला भैया, हे भैया, हे भैया, हे। हट भोसड़ी वाले, मैं काम बाटे। काम बाटे के लिया चला भैया। नहीं, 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 हम ना ले जाब, हम ना ले जाब, हम ना ले जाब। तोका ठर्राइए पियाई। हम ठर्राइए न पिए, तू उतरा पहले, उतरा। आ चला भैया, लिया चला। हम ना ले जाब तोका, हम ना ले जाब। उतर, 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 उतर। तोहार गोड़ रखत है भैया, गोड़ रखत है। लिया, लिया, लिया चला भैया, लिया चला, लिया चला भैया, लिया चला। चल बैठ, चल बैठ, चल बैठ। चले। 2 मिनट रुको भैया। 2 मिनट रुको भैया, 2 मिनट रुको, 2 मिनट रुको। चला चाप के, चाप के चला, ब्रrr, जल्दी चला, जल्दी, जल्दी चला, जल्दी चला। ए भैया, धीरे, ए भैया, ये रोक दे, और तू जा, तू जा, तू जा, तू जा। दादा से तुम सीधा वाले चलाओ तन, गड़िया ही फाड़ देंगे। अरे, अरे, हम पिए आए कहाँ से गिर जात रही। चल, चल। Oh no! Sir, हम गिर गए का? दे, ए, चल। अरे, अरे, ए तो मेहररुआ। अंगरन आते हम, हगनाटे गिर गए। अब बताओ, बताइए हमें। हाँ, नदी गाड़ी कौन है रे? ई नदी गाड़ी कन्ने कौन है रे? हगा लगाई के आई बाटे। छी, गन्हात बाटे। हाँ, सासे, हमार मेहररुआ है। हाँ, नदी गाड़ी। हम तो सोची हमार जीजा तो नदी गाड़ी कुल हगा लगाए बाटे। क्यों रे? ऐसा ना बाटे। अरे, अरे, जा, जा, हाँ, नदी गाड़ी। जा, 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 भाई। अरे, वैसे सारा गिर जाओ। उड़ि के बदरा तलउआ में बरसे, माला गुछली मलिनिया भी। का रे, हम तोर मेहरा नजर आवत है। कहाँ कहे सरवा पिएला? का लगाए है रे? तो सरवा का लगाए? अरे, अरे, हमका जिन ठेला, हम गुल्लू मछरी वाले हई। अरे, हम तो मौसा हई। मौसा, हाँ? हाँ, मौसा, हाँ? अरे, अरे, तो दमाद है, दमाद। चलो, चलो। अरे, ना दिगाड़ा, यहाँ क्या है, आई है? अरे, महू ना चीन्हत है बिटिया, ई केवन आय? छेड़ी चारा खियावत रहे, बाड़ी में पीछे से पकड़ लिए रहा। ई पकड़ ले रहा है? हाँ। अरे रे। अरे हाँ, गुल्लू मछरी वाले, तोहार दामाद है, देखा, देखा। अरे बाबू, ई तो जीजा हन का लागत है? अरे बिटिया, ई सरवा बतावे के चाहे, हमार दामाद आई। तो मुँह ना बतान कि हम तोहार जीजा आई। कवन हाल बनाए है रे भैया? का कुल लगाया जीजा तू मुँह में? बैठ, यार। अरे हम हगम गिर गया है। तोहका यही हाल में आवे के चाहे बेटवा, कौन हालत बनाए है? अब विदाई कर दो, हम चला जाओ घरे। विदाई कर देब, चला जाबा घरे? हाँ। यही हाल में विदाई कर देब? ए बिटिया, बोलाओ बिटिया, देखा का कहत है। जा इनके संगे। ठीक बा बाबू, जीजा बैठे ना, हम दीदी बुलाई के लिए आवत है। ए, बुलाओ बिटिया, बुलाओ। एक चुम्मा ले ले, चला जाओ भाई। तू होश में ना आए बाटा बेटवा, तू उल्टा सीधा बोलत है। आवत बिटिया के। ई क्या है पापा? अरे उहै यार बिटिया, जौन तू स्कूलवा में पसंद किए रहू है। हमार पसंद इतना खराब ना हो सकते पापा, ई मामा से दोनों होई। अरे हम आए हैं तो आराम से। ई क्या हो रे? ए, सरवा त नीचे है का रे? ई मार दमाद ना है, देखत हो बिटिया। उल्टा सीधा हरकत करता है। भाग, भाग, तू का करता है? नहीं, पापा के साथ ना। अरे, यार, भाई, का तो फिर एकदम के घुमा दिए। भाग, भाग, मर्दू। दागा, दागा मारो सारा।